क्या करूँ, इतना तेज धूप है, कुछ पूछो मत। स्टेशन से तो उतर आई, अब कैसे जाऊँ अपने घर? ऐसे धीरे धीरे करके चली जाऊंगी। अब मम्मी को बताई भी नहीं, भाभी को नहीं बताई। अब चल रही हूँ, देखती हूँ क्या करेंगे ये लोग। मेरी भाभी तो वैसे ही गंवार हैं, उनको ज्यादा कुछ पता वता है नहीं, कुछ भी बोल दूंगी इंग्लिश में, समझेंगी नहीं ये। क्या करूँ, और जा रही हूँ, देखूंगी अब क्या कर रही हैं ये लोग, लेट ओट के बैठी हैं, लेटी हैं। अरे, कथरी उथरी जिन बिना, हमरो जुआ हेरा तू। का निका कथरी उथरी लई बैठी रहा तू बस। जुआ नहीं, पुआ हेरी है, हेरी ले, झाड़ ना पउतू का? हाँ, हेरा हमरे। हेरा जुआ इनके हेरा। का निका जब नहीं तभी कथरी उथरी लई बैठी रहा तू बस। ये तो हमार जुआ, जुआ। ये कौन है? अरे, अरे, तो मार, छोड़, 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 मार, का निका। अरे, पागल हो क्या तुम लोग? बिन बताए चली आई, ऐसे तभी मार खाती। सजी है तू, के हू? देख कौन हूँ, देख। अरे, तुम्हारी बिटिया। तू अपने बिटिया के नहीं पहचान पावत हम है। का जानी, जब मुंह बांधे यहाँ तो का जानी। एक तो मम्मी, तुम मुझसे दूर रहो। बदबू मारा तुम्हारा शरीर। और इसको जुआ उआ पता नहीं कहाँ से मंगती रंगती लेके चली आई, गंवार एकदम। खाबू का? खा ले बन बिन के खुद। हाँ, तो हम खा ली। अच्छी लागत है, तुम खा ले। हरामजादी कतो की। कैसी बोलती है यार, तुम ऐसी बोलती हो? हम ऐसे नहीं है, जैसे हैं, ऐसे नहीं। ना, शहर हो बिन बताए चली आई तो यही का बुरा हाल है ना। का बुरा हाल आ? तू बिन बताए से सज के चली आवत, के जना का हम ज्यादा मत ना भाई, तुम्हारा झोंटा पकड़ के मारेंगे ना, खींच के सही हो जाओगी। अब तोरे बिटिया है, देख ऐसन करत हिया। हम का करी, जाला पानी वानी रह जाती, आती हम यहाँ आवत यहाँ है रास्ता में। नहीं, पानी नहीं मत दो, जहर दे दो, खा के सुलट जाओ यहीं पे। बोल नहीं सकती एक बार, पानी दे दो ला के। आया हम कहा कहीं जा लेता हो, पानी वानी दे दे। जा तू। हाँ। और कैसे रहू? जल्दी लेके आ रहे हैं पानी। कैसे रहू? ठीक रहे। उनके बेना ना हो के दे कहीं। बेना होना क्या हाँकोगी? अपने जाओ, उनको ढूंढो जुआ हुआ। पागल है क्या ये, हमेशा ऐसी बैठी रहती भूत की जैसे? अरे तो गांव देश में और कैसे रही है मनई, कोनो शहर में है कि जौन है वैसे रही है। क्या कर रही थी मम्मी? कथरी बनावत है। कथरी बना रही थी। चलो ठीक है, बना लो फिर, जा रही हूँ घर में, पानी वानी नहीं पीऊंगी, ठीक है? जा, ठीक है, जा। ये तो गोबर काढ़ ली, अम्मा कहे पे खाती, लीप ऊप ली जल्दी से काढ़ के। ये क्या है? अरे भवानी, तू कहाँ चली आवती है? तुमको दिख नहीं रहा कहाँ से आ रही हूँ? अबे ता मुँह ना खुला, गरम करिया हो जाती है तू। मेरा फेस काला हो जाएगा तो? इतना बड़ी अच्छा गोर है ये वहाँ। फेशियल मसाज करा के आई हूँ। हाँ, बड़ी हुई है, देखो, 4 दिन कम तुम्हारे जैसे गंवार थोड़ी हूँ। 4 दिन कम रहा, ता फेशियल मसाज छूट जाए। अब तो ज्यादा मत बोलो ना, तुम्हारा जो जीभ फटर फटर चल रहा है ना, पकड़ के काट देंगे, गूंगी हो जाओगी। ठीक है? बस ज्यादा बोलोगे, गोबर खियाई देबे। ये क्या है गोबर? गोबर का केक है, खाबू? केक? उठा के खा लो फिर। तो खिया दी? मैं नहीं खाती ये वाला केक। तो जिन लगा, हम खिया देते हैं। अरे नहीं, मुझे खाना ही नहीं है। खाना वाना बनाई हो कि नहीं? खाना ना बनाए है। चलो फिर होटल वोटल में लेके चलो। अब भाई होटल ना तो कदम और जाए, वो चाहते चूल्हा जलावे, चला खाना बनवा, चला फिर खाऊ। खाना बनाए नहीं खाती मैं, ठीक है ना? चलो चुपचाप बैठ के बनाओ। तो ई गाँव बाटे, हियाँ बनाए खाए के पड़ा था। बनाऊंगी आके, चलो जल्दी बनाओ।